हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। भाई, आप सब इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आज के वीडियो में बहुत शानदार होने वाला है, यानी कि बहुत मज़ा आएगा। आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला है, यानी कि आप सब थंबनेल में देख चुके हैं। बहुत मज़ा आएगा, गारंटी मेरी है। और दूसरा पार्ट आप सब देखिएगा, बूढ़े लोग के ज़्यादा बारे में ये वीडियो दूसरा वाला भाग में, तो उसको देखना जरूरी। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। आइ गयो, आइ गई बूढ़ा टूढ़ा, एतना इंतजार करावे के बाद। तुम्हें तो जैसा कुछ पता ही नाहीं रहत है कि कुछ करे खाए या नाहीं। ले, हम्मा का करे के बाटे? एतना एतना मनई करइया हैं, त जिंदगिया भर हमहीं करी? एतना त करत चली आ बाटेन, बुढ़ाई गएन, अब ना आराम हम्मा मिली। जा हमरे बनवारी के पापा, तू हया भुजावत हौ खाली खाली। हम तुहाँ भुजाइत उजाइत नाहीं बाटे, जानियो कि नाहीं? लावा हम्मा दिया, हम खाई, हमरा भूख लाग बाटे। का लाए है रे पतोहिया? ज्यादा कुछ नाहीं लाहन बाबूजी, जानत हिया पूड़ी बनाए रहन, तरकारी बनाए रहन, खीर बनाए रहन, पूरा उठाए लायन, पेटी भर खाई लिया। हमें मालूम रहा हमारे बाबूजी खेत में रह जाते हैं, दिन भर खा भी खाते हैं, नाहीं झुरात चला जाते हैं। चुपचाप बाबूजी का अमवा काट के दई दिया, छोली के दई दिया, खवाई दे अपने हाथे से। का रे पतोहिया, तहु मजाक करत है, एना बुढ़ऊ टुढ़ऊ का हम अपने हाथे से खवाइबे, हाँ? ये लुल्ल होई गा है, लुल्ल। तू लुल्ल होई जाओ, गंगा राम लुल्ल होई जाए। हम्मा जैसा बोलबू ना, त जानी जाई, जानी, तोरा खानदानी के हम बखानी दिया भाई, बहुत या बात। देख रे पतोहिया, देख मिर्ची लग गन का मिर्ची। अरे जतहारी हाथ गोड़ी लुल्ल नाई बाटे, त खाई ले अपने से, हम अपने हाथे काहे खवाई? बात भाई मोटका जिज्जी के साथ भाई सही कहती है भाई, जिसका हाथ है तो अपने हाथे से खाइएगा भाई, कोई दूसरे हाथे से थोड़की खवाएगा भाई। आपका हाथ है, भगवान दिया है आपका हाथ भाई, अपने हाथ से खाइएगा भाई। देखते हैं भाई उनके मोटका जिज्जी की सास के ससुर ने खाना खाते कि नहीं खाते भाई, बहुत गुस्सा तो हो गए हैं। देखते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते हैं भाई आगे क्या होता है। मनइन का चाल चलब दिया कि का मनई जानी जाती बाटे कि कौनी किसिम का होइहैं आगे हैं। हम तोहरे बारे में जानित है, आगे ना तोहरे मुंगरी से ढोली बजाई जाई। तोहार दोनों भाईवन में लड़ाई होती है ललका जीजी, बड़े जने बिरंदर कह दिया। उनका दोनों जने की तो बतिये ना करब, नहीं तो बड़की जीजी अबहिन शांत ही है, भड़क जाई है, तो हमन के दो चारी गारी दे दी है। बोले नहीं, वल्लारी का बही रख दिया। हाँ, तो बुढ़ऊ गंगाराम के बिटिया कमाई ना आन। या बाबूजी, सासू अम्मा, दोनों जने खा पियब छोड़ के पहले का झपट्टा लड़ी लिए, लड़ी पटकी पटका कई लिए चारों जने। वनहु दोनों जने से कह दिया। हाँ, लड़ वड़ी लिया, काम तो बादी का हुआ तो ही रही। लड़बवा जरूरी बाटे। लड़ाओ, लड़ा, हम देखी थी बाटे, चियस करबे सबका। ए, मोटका जीजी भाई सही कहती भाई, पूरी बूढ़ा भी लड़ रहे हैं, भाई भाई लड़ रहे हैं, उधर ललका जीजी देखना है जीजी लड़ रहे हैं, मोटका जीजी भाई आराम से मौज लेने के लिए बैठी है, कहती भी है अब ये सब यहाँ पे लड़ाई नहीं करेंगे, अब घर पे लड़ाई करेंगे। देखते भाई क्या होता है, अब घर पे लड़ाई कैसा हो तो बहुत मज़ा आएगा, ठर्रा ठर्रा मार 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 होगी। देखते हैं भाई, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। लइके जाब खेतवा तक का, बहाना कैसे करिहा ससुरी के नाती। हई देखा सरऊ का हमरे बापे कहत हैं, मारब अबे एक चप्पल घूमी जाबो वहीं, हाँ नाही तो। हे बड़के भैया, बड़के भैया, बड़े जनिया, हमारी बात सुना, अगर हमरे मर्द का मारब बंद नहीं किया ना, तो घर भरे पकिया से ठुअकब। कह देबा तोहारी बहिन है, तोहारी। हमरे नाई लगाए सकी थी अपने मर्द के बचावे खातिर। लगावा फोन, फंसावा हमरे मर्द के। हमहू देखी थी तोहरे लोग का कह सकती बाटियो, अब केतना कह सकती बाटियो। तोहरे लोग फंसैबू हम बचाईब। कहती रहे कि हजुनिया कह देबा रहाई दियो हमरे झिनकू के पापा, सुबेरे के लइके जाओ बीरेंद्र से काम करवावे, लेकिन तोहारी बात सुनी के हमरे बड़ा गुस्सा लागी। अब हमार गुस्सा शांत तब होई जब तक बीरेंद्र काम न करी है जाए का खेते मा। अरे त बड़की भौजी गुस्सा उ दिलाए बाटी अम्मा, हमार का कसूरी है? तुहें तो मालूम हम ठउआ से बम्बई रहि गए हन, वहीं कमाए खाए हन। अब गाँव में आए के कैसे करी हम खेती बारी, कैसे? हाथे गोड़े से और कैसे? जौने मुँह से खात है, उठावत है हथवा से, वैसे फरुहा उठावा, मियाड़ी बानाओ। इसीलिए भाई कहते हैं परदेस जाइएगा भाई, लेकिन घर का काम सीख के जाइएगा नहीं भाई। इसीलिए भाई सरकारी नौकरी रहती तो काम करने के लिए कोई आवश्यकता ही नहीं पड़ती। लेकिन भाई नौकरी भी नहीं है, वैसे काम करने के लिए जाते, घर आएंगे ही ज़रूर। देखते, मोटका जिज्जी की पति ने उनको ठर्रा ठर्रा मारते हैं। देखते भाई, बहुत मज़ा आएगा, बहुत, हम तो भाई बहुत मज़ा आता है। देखते भाई क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। सुना बहिनी का, आ तोहरे मर्द का, डारि के जेली मा चक्की पिसवाइब। आइंदा अइसनी बात बोले ना, हमरे बड़ा बुरा लागती है। अरे भइया, छोड़ दे भइया, छोड़ दे, हम अपने हाथे गोड़े चलबे। छोड़ दे भइया, हम नाहीं चाहते कि हमार पीठ कटि जाए भइया। आ तू ही सोचा जब थकी जाबी ही लगता त मेड़ी कैसा बान्हबी। एक त नौसुखुआ होबो करी। नौसुखुआ रहा चाहे पुरान सखुआ रहा, हमसे का लेना देना। बस काम करे के है त करे के है। तोहरे नाते जलील भयन महतारी, हम्मे जलील किहिन मेहरारू के आगे, हमारे इज्जत के फलूदा होइगा, फलूदा। सरऊ नहीं त तोहरे इज्जत के हम कचूमड़ बनाई दियबै, जानि जायो। हे दखिनही, हे दखिनही, अरे हवा सुनती बाटे का रे? बचाई ले, बचाई ले, हमें कुछ होई त तोरे मनसेधू होई दादा, मनसेधू होई, मरद होई, भतार होई तू। अरे ये हमार जीजी जैसे लागत है, का भूकत है जीजी? अरे हमार दादा भूकी थी नाई, हम बोली थी, अरे। हमारे हिसाब से भाई आप सबका पहला पार्ट वीडियो अच्छा लगा होगा, अच्छा लगा होगा तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सबको पहले ही बताए थे, दूसरा पार्ट आप सबके लिए वीडियो अच्छा है, उसको देखना है। देखते हैं भाई दूसरे वाले में क्या होता है, बहुत मज़ा आएगा। मज़ा नहीं आएगा, बुढ़िया के लिए बहुत अच्छा है, उनको नॉलेज भी मिलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई क्या होता है। आराम से, ढेर बहस बाजी ना करो, नहीं अब्बा मारपीट होइ जाए तो बाद में कहे ना कि पतोहिया हमें पीट दिहिसी। आ, आ भतार काटी बिटिया नहीं के, देखी तो के पीटत है। हाँ देखो बुढ़ंची कहिए के हमरे माई गरियावत है, रुक जा बताई तहने। अब बोल, बोल बुढ़ंची, जवान बनत है हमरे आगे, मार, मार अब बदिया का करी तहने। ले, ले भतार काटी बिटिया, हमें बूढ़ समझत है, अभिन तोहरे सस के घुमा घुमा मारबे। अरे मोरी माई हो, इतना कस के मारिस भतार काटी बिटिया के मार चश्मा फूट गए, चश्मा फूट गए, हमरे अखिया में गड़ गए। बोल, बोल बुढ़ंची, और हमसे पंगा लेबे? हे दुलहिन, बड़की दुलहिन, कहाँ ही उधर? ये देख रही है, हमें मारे ढारत ही। का चिल्लात ही बुढ़ंचा, लड़ती हो नाहीं, सरेंडर बोल दिही हो। का भाई, का बा सासू अम्मा, का चिल्लात रही हो? अरे दुलहिन, चिल्लाइत नाहीं है ने, कटहरे तरकारी बनावे खातिर ई भतार काटी बिटिया दखिनहिया हमें पटक पटक मारिसी। ई का कहती सासू अम्मा, तुहें दखिनही कैसे मार पाई? अरे दुलहिन, तुहें हमरे ऊपर विश्वास नहीं परत है, मने कही त हमें पटक पटक मारिसी त काहे नहीं मानत ही हो? नाहीं सासू अम्मा, हमें तो नाहीं विश्वास परत है कि दखिनही तुहें मारे होई। अरे नानी नहीं के, हमार देहिया नहीं देख पावत ही, देखो मार चश्मा फोड़ हारे ही, तोहरे विश्वास ना परत हो, पिछला खड़ी वही से पूछ लियो। भाई, आप सबको एक चीज़ बता दें, इस ज़माने में यही भी हो रहा है कि भाई, बूढ़ा ने कुछ भी अपने पतोह को कहते हैं, पतोह चढ़ बैठे। जैसे इसमें आप सबके लिए इसी तरह वीडियो बनाया जाता है, लेकिन भाई, आप सब समझते नहीं हैं। दिमाग से सोचिएगा भाई, आप सबके नॉलेज के बारे में देखना ज़रूर, पूरी फुल देखिएगा भाई। बता, बता, तोर इतना बड़ा हिम्मत, कैसे हमरे सासू अम्मा के हाथ लगाए है? हटा, बताई कैसे मारे रहे ने? अरे नानी नहीं के, तुहे बोलाए न का डांटे खट्टी, त तुम मरवा अब लपटिया नहीं हो। ये देखो मारत ही। अच्छा छोड़ दे, दखिनही, जौन मारे तौन मारे, अब एको थप्पड़ मार दिए ना तो ठीक नहीं खाई। हाँ लियो मारी तहने, देखी तो तू हमार का कई लियत ही हो। अरे मोरी माई रे, बचाओ, बचाओ ललकिन, हम मर जाबे। बस दखिनही, बस, जौन मार पाए तौन मारे हमरे बूढ़ा कहीं। अब दोबारा मार दियो ना तो ठीक नाहीं खाई, हमसे बुरा केहू होई नाहीं। दे दिया बे, बाकी अन्हन के सामने आपन मुँह देखाइब नाहीं। अरे नाहीं चाची, ई का कहत हियो? मने इतना उमर बिताए दिया, अभिन तक ई कुल नाहीं करे रही हो। अब 2-4 साल का जिंदगी बचा, तब जात हो जान दिए। का करी ए दुलहिन, तोहरे गत हमार पतोहिए नाहीं है ने, तोहरे गत शुद्ध होते ने, तो हमें कौनो जरूरी नाहीं रहा घर दुआर छोड़ जाए कहिए, बाकी हमें देखो घिरा घिरा मारिसी। नाहीं चाची, हम तुहें ई कुल करे के नाहीं कहबे, 10-5 साल के जिंदगी और बचा है, इहो कौनो हिसाब से काट लियो। का करी ए दुलहिन, कौने हिसाब से काटी? मने मारत मारत उन्हें हमें कहियो मारी ढरिहैं, एसे बढ़िया वैसे हम जाई कहूँ मर जाई। भाई। ललका जिज्जी की सास ने मोटका जिज्जी के घर पड़ोसी में गए थे, अपनी पूरी सच्चाई बता दिया है। मोटका जिज्जी जितने वीडियो भाई बनाती हैं, एकदम सीधी सादी भोली भाली रहती भाई, लेकिन लड़ाई में सबसे आगे रहती भाई। आप सबको बता दें, देखते हैं भाई मोटका जिज्जी इनको रखते कि नहीं रखते हैं। देखते हैं भाई, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चलिए चलते वीडियो पे, देखते हैं भाई क्या होता है। भाई, बूढ़ा से हमसे झगड़ा होइ गया रहा, थोड़े बूढ़ा के मार दिया रहा, नहीं ना तो बूढ़ा रिसियाई चली गई घर छोड़ के ही। क्या हो दुलहिन? अरे, अरे ललकी दखिनहिया, तोरे कहाँ घूमत हो रे? ए सासू अम्मा, हमार बूढ़ा रिसियाई चली गए हैं ने, देखे ही हो? हम ना देखे हन, जा, जा, हेर ले कहूँ। अरे हमार सासू अम्मा, कहाँ कहाँ हेरा जाए? गौवा भर म सबके के पूछ बेन, कहूँ भेटात नाई है ने। काहे खातिर रिसियाई चली गई, बतइबी हो? अरे ना कहो सासू अम्मा, हमसे थोड़े झगड़ा होइ गया रहा, मार दिया रहा, नहीं ना तो रिसियाई चली गई ने। कहो तोहार इतना बड़ा हिम्मत, अपने सास के ऊपर हाथ उठावत हो, मने तुहन के कवन गति होई? अरे ना कहो सासू अम्मा, वही नाते तुम्हरे पछताइत हन। आज 3-4 दिन होइ गया अपने बूढ़ा के नाय देखे हन, जान परे हमार का हैरान है। यही के नाते कहाला, जब रहाला तब आदमी कदर नहीं करला, जब छोड़ के चला जाला तब आदमी ऐसा रोवा पछताला। अरे ना कहा हमार सासू अम्मा, हमार बूढ़ा कहाँ चली गई हमन के छोड़ के? ये सासू अम्मा, अब रहा दो, ढेर ना रोवाओ बेचारन के, इन्हन का अपने गलती का एहसास होइ गया, बताए नहीं देती कि हमरे घर में ही ने। ठीक है दुलहिन, बताओ मना तो नाहीं रहा, बाकी कह दिया थी तो बताए दीत है ने। का बे सासू अम्मा, देखे ही, देखे ही तो बता दे हमरे बूढ़ा कहिए, हम तोहार गोड़ धरित है ने। नहीं, नहीं, हमार गोड़ धरे कौनो जरूरत नहीं है, जेकर तोहरे गुनहगार ही उनके गोड़ धरो, बोलाइत है ने। बिगाड़ू का अम्मा, ये बिगाड़ू का अम्मा। ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी अपने सास को हेरने के लिए मोटका जिज्जी के घर आती हैं। उनसे बताते हैं कि हमारे बूढ़ा जी में यानी कि हमारे सास हेरा चुकी हैं। आप सबको भाई पहले मारते हैं भाई चढ़ चढ़ के, अब उनको ढूंढते हैं, देखते हैं भाई ढूंढ पाते हैं कि नहीं ढूंढ पाते हैं। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमसे बहुत बड़ा गलती होइ गया रहा, हमरे नाय रह पाए तोहरे बिना। चलो लौट चलो घरे। घरे जाए कहत ही, अरे हम मर जाबे लेकिन घरे नहीं जाबे। तुहन का कौन विश्वास, बिहान फिर मार लगबे तो हम का करबे? अरे हमार सासू अम्मा, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो, हमरे तोहरे ऊपर कब्बो नहीं हाथ उठावा जाई। तोहार बहुत सेवा जतन करा जाई। चलो सासू अम्मा लौट चलो। हाँ चाची, लौट के चली जाओ। देखो दोनों मिली बेचारी कैसे रोवत हैं, ये सबके अपने गलती का एहसास होइ गया है। हाँ बिगाड़ू का अम्मा, हमार पतोहिया सही बात कहत है। देखो दोनों मिली बेचारी कब से रोवत हैं ने। अब ये सबके अपने गलती का एहसास होइ गया है। जाओ लौट जाओ, कुछ नहीं कही है। ठीक है दीदी, तोहरे बाते पर हम घर में लौट के जाइत है, नहीं तो हम इन्हन का मुँह देखे नाहीं जाइत। चलो ढेर बुलुक्का ना चुआ, अब दोबारा हमरे संगरी ऐसा करी हो तो जान जा हमार मरा मुँह देखबी हो। नाही हमार सासू अम्मा, ऐसन काहे कहत हो? मरे तोहार दुश्मन है, तू तो अभी 100 साल जीबी हो। हमारे हिसाब से भाई, आप सबका दूसरा पार्ट और पहला पार्ट वीडियो अच्छी लगी हो। हमारे हिसाब से भाई, दूसरा वाली पार्ट आपके सबके नॉलेज के बारे में था, तो अच्छी लगी होगी। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट में, देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है। बहुत मज़ा आएगा उसमें, तो बहुत मज़ा आएगा। अब बता नहीं सकते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा, खुद देखिएगा भाई, बहुत मज़ा आएगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई क्या होता है। वाह दुलहिन, बहुत बढ़िया मछरी भात बनाए हियो। सही में सासू अम्मा, बढ़िया बनी है ने? हाँ तब का दुलहिन, एक पीस खाए हन अबहिन, लेकिन बहुत बढ़िया लागत है। चलो ठीक है सासू अम्मा, हम तो बहुत डरात रहे, हम तो कहीं कुछ बिगड़ न गए होत, सब जने बोलो हमें। अरे नाही बहिनी दखिनही, का बिगड़ी, बहुत बढ़िया बना है, हम तो बहुत दबाए खाबे। अरे देखो बड़की जिज्जी, थाम के खाए, नहीं तो कहूँ गरम कर दीस ना तो रात भर दौड़े के पड़ी। अब है दखिनही, हमें कमजोर समझे हो, इतना माने कुछ ना है। अरे 2 किलो तो हम अकेले खाए लिया भाई, पेट खराब होइ गए। अब लागत है हमें जाए के पड़ी। ललकी, या ललकी, दखिनहिया, तनी उठा बहिनी। का बड़की जिज्जी, का हल्ला करे, सूते नहीं देती हो? या बहिनी, तनी उठो तो, हमार पेट खराब होइ गया है। तो हम का करी बड़की जिज्जी, तोहार पेट खराब होइ गया, जाते नहीं खेतवा में। अरे बहिनी, गुस्साओ ना, इतना रात है, तनी हमरे संगरिया चली चलतिउ। हम ना जा पाइब, जाओ अकेले। खाए तो फिर नाहीं सोच पा रही हो, कह रहे थोड़े खाओ तो पकड़ के दबाए गई, दबाए गई, अब जा पेट झरे लागे। ऐसा ना कहो बहिनी, तोहरो कब्बो होई तो हमहू चली चलबै, चलो हमरे संगरिया। ए हे हे हे, जा बड़की जिज्जी जा, का मार गन्हुआई हो। मोटका जिज्जी तो भाई 2 किलो मछली खा के अब रात में उठी हैं, उनको बाहर यानी कि लैट्रिन लग चुकी है। ललका जिज्जी, देखना जिज्जी, देखते हैं भाई जाती कि नहीं जाती है। रात में भाई कोई नहीं जाएगा, 2 किलो खा के रिकॉर्ड बनाए, इतना बहुत मोटी हो गई तो भाई इतना खाती तो मोटी होंगी ही। देखते हैं भाई क्या होता है, जाती कि नहीं जाती हैं, बहुत मज़ा आएगा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे हरामीन बताओ, एक्को मिली हमरे संगरिया नहीं आइन। कहूँ रोजे ना हमार पेट खराब होई, कहियो वनहू सबके खराब होई, तब बताए वही लागे। अरे मोरी माई रे बापा रे बापा, ई तो इतना बड़ा गोहुअन हमें काट लिहिस। अब हम का करी, हमें इतना बड़ा सांप काट लिहिस, हमार अखिया बंद होत है, हम बेहोश हो जाइत है ना। लाओ ललकी के फोन कइ दी। अब लागत है हम नाय बचब, हमरे देहिया में जहरवा फैलत जात है। आज हमार देवरनिया हमरे संगरिया आ होते ने, तो हमें उठा के लइके जाए लायक रहते ने। अरे उठा लियो, उठा लो बहिनी फोनवा, नहीं तो हम मर जाबे ई खेतवा महिये। इतना देर से घंटी जात है, कवन सुताए सुतत हिन, फोनवा नहीं उठावत हिन। नहीं उठता, उठ चल बड़की जिज्जी कहिया सांप काट लिहिस। आहि रे मोरी माई रे बापा रे बापा रे, हो दे दखिनाही, कितना बड़ा गोहुआ सांप है, फंडवा खड़ियाए बैठा है। हाँ हो ललकी जिज्जी, देखे ने, ई तो एकदम पुराएत है, बैलाव सपवा कहिया। चलो बड़की जिज्जी को उठाई लइके चला जाए यहाँ से। हर्र, है, भाग जा, भाग जा रे, मार दे, मर जाबो। अरे भाई, ये तो मोटका जिज्जी लैट्रिन करने के लिए आई थी बाहर, उनको सांप काट लिया है। दखना जिज्जी, ललका जिज्जी आ चुकी हैं, देखते भाई बचा पाते कि नहीं बचा पाते हैं। झाड़ फुरा, झाड़ और के यानी कि सपेरा को बुलाइएगा भाई, नहीं बच पाएंगे। इतना भयंकर कीड़ा था, इतना मोटा था। देखते भाई मोटका जिज्जी जी बचते कि नहीं बचते। नहीं भाई, वीडियो बनाने के लिए मोटका जिज्जी ही नहीं रहेंगे तो पूरा वीडियो का लुक खराब हो जाता है। देखते हैं भाई क्या होता है। देखो नतीजा, बड़की जिज्जी कहिया सांप काट लिहिस, ये गिरी परी ही ने। हे दुलहिन, तब देरी ना करो बहिनी, हमार बड़की पतोहिया मर जाई। चलो सपेरा को बुलाए लाई, झाड़ के ठीक कइ दी अब। नाहीं सासू अम्मा, सपेरा पेरा कुछ नहीं बुलावे का है, झाड़ फूंक से कुछ नहीं होई, सीधा अस्पताल लेके चलो, वहीं सुई लागी तब ठीक होइहैं। हाँ ललकी जिज्जी सही बात कहती, उठाओ ले चले अस्पताल, नहीं झाड़ फूंक के चक्कर में परा जाई तो मर जइहैं। देखियो सासू अम्मा, डॉक्टर साहब का कहत है, कहूँ झड़ाव फुकाव चक्कर में परी होती तो बड़की जिज्जी नाहीं बचे पउती ने। घबराने वाली कोई बात नहीं है, सुई लगा दिया हूँ, अभी होश आ जाएगा। देखियो सासू अम्मा, बहरे जाके नतीजा है, नाते कहे ला घर में एक ठो टॉयलेट बनवा दे हमन खातिर, बाकी तू सुनबे नहीं करेलियो। नाहीं, नाहीं दुलहिन, चिंता ना करो बहिनी, चलो बिहाने, बिहाने हम तुहन खातिर टॉयलेट बनवा देत हन। अरे मोरी माई हो, बहुत कस के मुड़वा पिरात है। देखो माँ जी, मैं बोल रहा था इनको थोड़ी देर में होश आ जाएगा। देखो होश आ गया, अब इनको आप लोग घर लेके जा सकती हो। चलो कम से कम मोटका जिज्जी भाई बच चुकी है, नहीं पूरा वीडियो बनाने के लिए कोई रहता ही नहीं। इतना मज़ेदार भाई ललका जिज्जी भी नहीं है, दखना जिज्जी भी नहीं है, नहीं आप सबको वीडियो लाने के लिए रहा। मोटका जिज्जी मर जाती तो भाई आता कहाँ वीडियो? आप सबका हमारे हिसाब से भाई तीनों पार्ट में वीडियो लाया था, यानी कि आप सबको अच्छा लगा होगा। हमारे हिसाब से भाई हमको अच्छा लगा तो आप सबको अच्छा लगा होगा। आप सबको जिस अच्छा लगा हो तो कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा और लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा भाई। और चलते हैं, आप सबका जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और ये कैसा वीडियो अच्छा लगा है कि नहीं अच्छा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा, कि हमको भी पता चले कि वीडियो हमारा अच्छा लगता है कि नहीं अच्छा ऑडियंस को। और चलते हैं, अगले दिन मिलेंगे। जय हिंद, जय भारत। अभी मजा आएगा ना भिड़ू।